है गर्मी। अरे बाप रे बाप, इतना तेजी गर्मी लागत है। इनके कहत रहे लगाए दे, एसी लगवाए दे, सुनात नाई। ये गर्मी में हमहू मरत बाटी। हाँ? ई नदी खोदवा दी का ऐसे नदी? वही में तू खाली आवत जात रहा, आवत जात रहा और नहात रहा बाल भर। एक के पंखा का होता, औकात है ना, नदी खोदवा दे, नदी में कितना पैसा लागे? नदी में अकेला खन जाए हम तो नदी हुआ, फ्री में खना जाए तो। अरे पंखा लगवावे बदे लाइन खींचे पड़े और यहाँ बैठे फ्री में हवा लगा, फ्री में। ये देखा। हाँ, तो लाइन हाव घरे में। हे, तू तो खूब मजा लेत है। मजा कहाँ ले पाए, कुल लड़की भाग गईन। लड़की के ना आए, बेनवा के, हमेशा लड़की के दिमाग में चलत रहा था। एक ठो तोहार सड़ुआइनी आई रही, वो, तोहार नहीं, तोहार बहिन आ रही, एक ठो वो भाग गई, का बताई, सड़ुआइन आ रही, इतना मजा ले। तो हम बेना चलावत है, हाँ। अच्छा, तोहे होक दे का? तो और का? इतना अच्छा नहीं हवा तो फ्री फ्री ना हवा लेता हूँ। चलिए हम तोहे भी तो मेहनत करी, इतना टाप टाप हवा और ठंडा ठंडा शीतल शीतल हवा बहत। टाप टाप हवा आवता वैसे लगे। हाँ, हम वैसे ले लिए चार। गर्मी सरवा बर्दाश्त नहीं होते। चलते फ्रिज में बैठाए दे। जम कुही में एकदम ऊ बर्फ बन जाबे। हाँ, तो ठंडा रहबा ना। जहाँ से तोड़ दूँ, खट से टूट जाबे। ठंडा रहबा ना। मरू तो जाब। भल भले से। अच्छा, तो कोनो फर्क ना, हम मर जाब। तो एक ही कहा थी तोके सब दोनों जने के कि तो कूलर कि तो एसी लिया, लेकिन उतना गाड़ी में औकात नाई ना, कम से कम एक एसी ना कूलर वही लिया। तब जौन मंगावा तू ना, चाट, पकौड़ी, छोला, समोसा, चाउमीन, चाउमीन, तब ले लू खूब। लाई दे भैया, ले लेबू तब। हाँ, तू 10 रुपये की चीज है, ई 5-6 हजार खाली आई। हमरे उतना पैसा तो ना आई बाटे। हाँ? हमरे उतना पैसा ना आए, 5-6 हजार। तो खाली लड़की के दे बिदा, घुमा बिदा रहा था, कपड़ा दे बिदा, कुकर बिदा। का बताएं साला, हमारा बैगवा चोरी हो गया, हमारा सब कुछ चोरी हो गया और साला शैलेशवा पता नहीं कहाँ है साला, वो फोनवा ही नहीं। वो दो तीन आदमी पेड़ के छांव बैठे, चलते हैं उन्हीं से पूछते हैं। भौजी हो, हमार मना कहत ना, लाइन मैनवा सारे के जाई ने, भूज नहीं आई सारे को काम, जराई दे सारे के। हम सोचे तावा का थोड़ा तलाई दे, तावा तलाई दे सारे के। बढ़िया से काम वाला जो कूलर, पंखा, एसी बड़ बना की हता। हाँ सरवा, ये सही बात है। ए भाभी, आपका घर फिर यहाँ आ गया? आपका घरवा यही है का? तू फिर यहाँ आ गया, पगला बिना? ए। पगला बिना नहीं। तू खड़ा हुआ। आप चुप रहिए, थोड़ा सा भाभी से बात कर ले। ए भाई, जाए दे, गरीब आदमी बैठा है थोड़ा सा। हाँ, हवा ले ले। गरीब बोल रहे हो हमको, हम कितने, ए भाभी, आपसे मिले तो वहीं घसिया छोड़ रही थी, यही घरवा है का आपका? तबे का पगला बिना। ये बोल रहे थे ना भाभी, थोड़ा सा अगर हमारा हेल्प हो सके तो हमारा हेल्प और करवा दीजिए। यहाँ आपके गाँव में साले बहुत चोर है। ए, चोर के कहाँ से रे सारे? गरीब भिखारी तई सारे। अरे, उनको भाभी थोड़ा चुप चुप रहा, तू चुप रहा। भाभी, मैं ना वहाँ से जब आपके पास से निकला ना, ए भाई, ई सार चोर ओर तो ना का भैया? ए, चोर नहीं, बैगवा तुम ही चुरवाए थे ना हमारा। कब? कब नहीं? ओ चोर ओर ना है। नहीं भाभी, हमको पूरा यकीन है। तुम खड़े हो जाओ, थोड़ा सा खड़े हो जाओ, थोड़ा खड़े हो जाओ। हम ना खड़ा, भक। अरे भाई, तुम उसी शादी में गए थे ना, जो हमारा बैगवा चुरवाए थे हम तुम्हारे पास। हमारे यहाँ कोई शादी नहीं थी। और तुम्हारे यहाँ नहीं, तुम किसी रिश्तेदार में गए थे, हम वहाँ बैठे थे, तो तुम हमारा जो है वो बैगवा चुरवा दिए थे ना। ए देख, ए, भैया के अगर हमरे चोर कहबे ना, तो हाँ करे भाई। हाँ भाई, एक नंबर भाई, चलाते रहो। ए भाभी, इनसे हमारा बैगवा दिलवा दीजिए, उसी में हमारा कपड़वा सब है, सब कुछ उसी में है। और यार, तुम ही, लगता है तुम ही हमारा वो एक छोटका बैगवा भी चुरवाए ना। चोर ना है यार ये। भाभी, मैं बता रहा हूँ, एक बंडा वहीं बैठा था मैदान में, जो आपका स्कूलवा नहीं है। कौन एक बंडल? बंडल नहीं, बंडा मतलब आदमी एक बैठा था ना, वो बांध के बैठा था। इसका का नाम है, एक बंडल आदमी बैठा था। एक बंडल कितने का था? 12 ठे कनके रात में एक बंडल में। दर्जन हो भैया, दर्जन। एक आदमी मैं बता रहा हूँ भाई, क्यों नहीं बतिया तुम्हारे भाभी, हमारे हेल्प करवा लिया, हम बहुत परेशान। हम का हेल्प करा? सही, तू खा सकता? भाभी, बहुत हम परेशान है, हमारे सारा बैग चोरी कर लिया, उसके बाद हम बहुत दूर से आए, हम कैसे घर जाएंगे अब भाभी, हमारा सारा ए, ए, दूर रहा। हमारे काहे के गोड़वा डाले तो सटा जाते हैं। कहाँ भाई, खड़ा? ए भाई, भाई, प्यार से मैं बता रहा हूँ, हमारा बैगवा दिलवा दीजिए, आप ही थे वहाँ पे। चुराए से बैगवा, बैगवा तू चुराए से। इन्हीं चुराए थे, हमें पूरा पता है, क्योंकि पूरे इंडिया में इनसे बड़ा आदमी कोई, मतलब, इनसे छोटा आदमी और कोई नहीं है। छोटा? हम तोरे लगा है ना? ए, तो छोटा कहतन ना? ये बड़ा है हमसी। इनसे बड़ा है। हमसे बड़ा है। तुम खड़े हो जाओ। अरे सरवा पागल अनपढ़ है का? अच्छा ये बताओ, तुम बैठने के बाद इतना बड़े हो, ये बैठने के बाद इतना छोटा है, फिर भी खड़ा होने हमसे ज्यादा, हमसे पहले पैदा भरे हैं, तो बड़ा है ना? ये बड़ा है, इनसे छोट है। हाँ। लेकिन का इनके ऊपर बादल वादल गिर गया था का, काहे छोटा हो गया? बादल ना, गाँव भरे में जितनी मड़ई छा जात है, छप्पड़। हाँ। उहे जाए जाए उठावत रहे पूरे गाँव में। हाँ। जे आवे भैया सोवत रहन का उठा के ले जाए, भैया चला माँ मड़ई उठाई दे। ए जाए मड़ई उठाओ भाई, ऐसे मड़ई उठाओ उठाओ छोट होइ गए। बहुत ज्यादा काम करत रहन करे। दुनिया लगा, दुनिया जब टूटी दबाए के छोट होइ गए। हाँ। अच्छा भाई, इतना तभी छोट हो गए? तभी मुझे पहचान में आ गया, तुम ही चोरवाए हो हमारा बैगवा। भाभी दिलवा दीजिए हमारा बैग। भैया कहाँ से? हम कहाँ से दिलवा जाए? हमें पूरा यकीन है तुम ही बैग चुरवाए थे। पहला, मतलब, ए भाई, यहाँ। हाँ। बार बार हमरे भौजी क हथवा छुअत है, बार बार उनके सटत है, पटावे चाहत है, का है? ए भाई, हम कैरेक्टर के ढीला थोड़ी ना भाई, हमारा मलवा चार चार है, समझ गए? ए भैया, बताइए हम। चार चार माल? ई सरवा ना काली भौजी छुअत हुए, देख, और हमारे साथ चोरी लगावत हुए। तोहार मेहरारू हो जा, तो हम पगला जाते हैं। का बोले? हमार भौजी। उहे मतलब कहें तोहार भौजी। अरे, उहे तोरे भौजिये कहा थई, और वो जैसे हमरे भौजी एक मिनट, एक मिनट, का बोले इसकी मेहरारू? हाँ, इनकर मेहरारू हैं। हाँ, हाँ, बियाह भा, बियाह भा। सही बताओ सारे, ये ना है का हमार मेहरारू है? हाँ। ऐसे का? अरे, हमें तो लगा तुम्हारा ये चाची है यार, तुम ये, अरे। चाची लग रहा थी। भाई, रुक जाओ, रुक जाओ। यार, साला पूरा हम कंफ्यूज है यार, का बताएं एकदम। कंफ्यूज ना, देख तो के हवा देते हैं। हाँ भाई, डुलाते रहो यार, हम पूरे कंफ्यूज है। अच्छा भाभी, ये बताओ कैसे कैसे ये पसंद आ गया तुमको? हाँ, ठीक है, आओ बस। हाँ, तो समझ में है, हमें ये नहीं समझ में आया, ये इतना बड़ा है, आप इतनी बड़ी हो, कैसे? कैसे हम ज्यादा कमा सकते हैं? लेकिन एकर भाई दिमाग करेक्ट ना का? पागल है सर। नहीं, पागल नहीं भैया, अच्छा, ये यार तू कैसे पसंद आया ये? अरे ते आँखें से आओ कहाँ से? हाँ, वो तो समझ में आ रहा है, लेकिन हम यहाँ पूरा पूरा कंफ्यूज हो गए हैं। कंफ्यूज ना है तो सर पागल है। ऐसा मत बोलो भाई, पागल हम। हाँ? पागल खाने ना मिलेगा क्या बताओ? नहीं, हम अपने दोस्त के यहाँ आए हैं, आप समझ क्यों नहीं रही हैं? जोश की है? अरे भाई, दोस्त, दोस्त, भाभी, भाभी, थोड़ा सा हमको पता। छू ना सारे यार, छुए ना जाती, हाँ, मेहरारू छुए ना जाती। अरे तो भाई, ऐसे, ऐसे थोड़ी कर रहे हो यार, तुम गजब के इंसान हो यार, पता नहीं कहाँ के इंसान है। अरे यार, हम भी जानते हैं चुम्मा का होता है, चुम्मा का होता है। बेन बता। यार, बता रहे हो। हाँ, हाँ, भाई, भाई, बस। तो मारने जा रहा है। यार, हम तो ऐसे कहूँ भी लड़की मार देखो तो चुम्मा ले लिया करते। अच्छा भाभी, आपको मैं कभी ऐसे पकड़ा, फिर ऐसे चुम्मा लिया, कुछ किया? हाँ? हम तो सिर्फ तुम्हारा। हाँ? हम तो सिर्फ आए थे आपके यहाँ, यहाँ आए थे सब। अरे यार, ए भाई, अरे यार, अरे यार। जा, जा, जा। साले यार, कौन कौन आदमी है भाई? अरे भागो यार। चप्पलवा पहले जा, चप्पलवा। साला जिद फांदे रहा भैया। अगर ई बुद्धि न लगावे तो सार भागत ना। ना भागत, ई सार बैठे। खाली सटा जा, सटा जा, सटा जा सरवा। इनका बड़ा निक लागत, इनका ऐसे ऐसे करत बा तो निक लागत। तोके सब मार ना चाहत, तू पागल है यार। का पागल है? तो निक लागत रहा, ऐसे तो करत बा चुमी चुमी। निक ना लागत रहा, बेचारा, मतलब, हाँ, बेचारा। भाई, क्यों भाग दिया? देखा, दे, दे, दे। अरे भाई, हे ऐसे क्यों नहीं आए, मारी, ऐसे मारी। हाँ। हाँ। हम ऐसे ना मार, खाली ऐसे मार। देखा, जौन की हमार मेहरारू है, हमें लगे ना भाई बच्चे नहीं। ओसे, हाँ। ओसे नहीं बच्चे, ओसे लगे। ऊ है, ऐसे तनी बैठ के कहत बा, भौजी, हे, ये कहत बा, देखा? देखा, देखा। हम इधर देखा था? देख ला। बुरा लागत है, हैं? राजू, कौन मेहरारू पाए है तू? और जाए के फ्रिज और एसी लगा, नहीं तो ऐसे मोर गुस्से लागे बहुत तेजी से। जा, उस लगवा ले। टूटिए का भैया? अरे भैया, सो दे यार। किरिक के भैया? ए भैया। हाँ? आज यार चला 70 वाली लेके आ जा ना। Oh no! अब गर्मी में मस्त ही मजा ले जाए। जा खटिया खाली हो अच्छा, गया। एक चीज बतावा। हाँ। ई भगवान, ई पेड़े में जामुन फरे हैं। हाँ। अगर ई वहाँ नुकुरवा मुँहे गिर जाए, कोनो दिक्कत ना आवे। लेकिन जैसे अगर वहीं कटहर फरा होत, कटहर, और कटहर अगर मुँहे गिर जाए तब? कटहरा फूट जाए। अरे कटहरवा ना, मुँहा फूट जाए, मुँह भरता बन जाए। पगला या कटहरवा फूट जाए पक से। और सोचा भगवान जी ना आम फराई देथेन, आम गिरे तो भाई थोड़ा बहुत चोट आए, लेकिन अब कोहड़ा वहीं फर जाए तब भैया, कोहड़ा गिर जाए मुँहे तब? वो चिरिक जाए। कोहड़वा नहीं, हमार तार मथवा फूट जाए, छित बिथराई जाए ऐसे। भगवान बहुत सही काम करत हैं, लेकिन ये सारे लाइन में भैया यार, गरमत बा, सटा जिन यार। चल, हमें चला। एक तो गरमत बा, तू और चपा चलावत है। काहे से भैया ना रतिया सुती रहे, ऐसे ना हमार जिया ना ऐसे सुते बंद करत है। अरे। हटा यार, तोहार इरादा ना ठीक लगे थे। हम सारे कहीं चला जाते, तू बैठा रहा है। यार राजू नहीं थे। बड़ा गंदा, गंदा इंसान है राजू तू। देखा, खटिया खाली कराए ले, कुल मिले। अब हम दवाई सुत्तब सारी के।